कहो बतावा, इतना ऊख अमिया से वहाँ तक गोड़ डारे है, ये इतना रह गए ये कुल। अब तक न कौनो आएन, न पानी पूछे, न दाना, खाली खटत खटत मर गया बस। हाँ। हाँ? ऊख तोरो खुद पहले न पहुँच जाई। का रे? या बछवा आई या थपथपावे पीठ, अबहीं क्या है? वही समझत है ना। उतना ऊख गोड़ डारे, अबहीं के इतना रह के बाटे। अबहीं क्या बतात गया? अरे, ये गोड़ डारे ना। हाँ? अरे, यह गोड़ देना था बे। तो ना का करबे? जब हमसे बराते, हाँ। चलावन भेज दिया, चलावन भेज दिया, और ओकरे बाद भैंसी के बांध के, भूसा चलाई के, दूध दूध के डेयरी पहुंचाए आया। हाँ, हाँ, तो ही काम बुलाया है। जिन। चलावन भेज के, चलाई के, दूध दूध के, दूध है जवन आज डेयरी पहुंचा दे, तोहन का करबे? बराते जाबे। बराते। के करे? अरे बुआ खिया जाबे ना। बुआ खिया बराते जाबे, जात तोहर से जवन है, वो डायरेक्ट हो गया था, टट्टी हो गया था, और 5 दिन सोवा था, जाए के ना तो कथे बराते, हम जाब। अरे अब ना जानता है तू। का ना जानता? हमार से का बिल्कुल मजबूत हो गया बा, पाथर पचे ले भाई। कितना मजबूत बाबा? पाथर पचे ले भाई। पक्का? हाँ। और अगर लूज मोशन बा, गड़बड़ान, डायरेक्ट बा, ये कुदवार, अतवार हुए पछवार, बराबर हुए का जान ले। चला ठीक है, नींबू पानी पी ले, सही हो गया है। हाँ। नींबुआ पिया चाहे जवन आए, खड़ा बेल खा, हम ना जाए। जा, हाँ, हाँ, कौनो बात। ठीक है। अब पानी ले चलावा। हाँ? पानी। इन्हें चलाई दी? हाँ? इन्हें चलाई दी? हम भैंस वैसे खेत आहे, पिए बदे जा। अच्छा, ऐसे बोलो, पी दू ना। ठीक है। हाँ। अच्छा, हो। ई नेवता परल के बिहान के बतावल। तू 2-3 दिन नेवता एन्ने पे सोवत है न का? बहुत हरामी लड़किया है। बताओ, अबे तक सोवत है। अबे तक सोवत है। का रे, हे रे, हे? ए, अबे तक सोवत है तो ने? हे, फिर नेवता दू तीन ठे के जाए बराते? करे तोहने कहत रहे। का टंगरिया बजाए सोए? अबे तक तोहने सोवत है। हम कब्बे से देखत है गोरू कोर पानी करत रहे। वो दुई नेवता पे फिर सबेरे देख चला गए। दुई नेवता ज्यादा जा ना। एक ठी परव का है, एक ठी भियान है। भियान वाले में चला जाइए, परव हम चला जाबे। अरे नहीं भियान अब तुसे कतम जाबा, मौसी के यहाँ है, वहीं हम जाबे। तो कैसे कतम जाए, तुसे खाए खाए सोवत है। उठ चल काम कर। कोर पानी देखे कब पैसा हम करते उठ के अनियार वैसे। अरे क्यों लाखी झप गेली बस। उठ के चला न काम करत दे, झप के हम चपक दे हम। उठ, चल, उठ रे। यार भाई, ये नींद खराब कर देन। हाँ यार, पूरा मजा किरकिरा कर देन एकदम से। बहुत मजा, बराते साग बात सोए में बहुत मजा आवा सब। हाँ। पूरा दुनिया में मजा हम रहा है। ऐसा ऐसा करा। अरे यार, तू सो पहले, हम जाई, मिल जावा। अच्छा। ए, जल्दी से आ रे। हाँ, ठीक है, जल्दी आओ। हाँ, ठीक। अरे, भन के से कसम लगत रहे। अरे, का कोई जब खाली है, तभी आओ, कोई से। हाँ। भाई, बस क्या आराम है भाई। फिर जाए पड़े का लागत भाई। जल्दी भी आओ बोरे। का भा तो ढील लग का? ए, तोहार कहाँ कस बाटे? तो बेच के जाएंगे, तो दू जा तो। हाँ, का करी? अरे, जल्दी भरता ना आए बे। लागत से जाए पड़े। अबे तो वो ना खिंचा रहा है। पता न कहाँ पर। डब्बो ना देखात बा। बाल्टी भरी। भैया, ठीक है। का रे? हाँ। के डब्बा ले कहाँ करे? अरे डब्बा लेके जल छोड़ छोड़ के जावे, गए रहे मैदान करे। उ कहाँ का? बाल्टी लेके गए हैं। बाल्टी ले छेड़ी के पानी पियावे का? अरे छेड़ी के पानी ना पियावे गए हैं। हैं? गए हैं मैदान। बाल्टिया लेके तोहने मैदान जाते है रे? हम डब्बा लेके गए रहे, बाल्टी लेके भाग गए, ना पाएन ते। ए भगवान, इही के नाते कहत भाई कहूँ जी देई ने, इही नाते कहत बराते जिन जा। तो का करी? बाल्टी लेके भागत हैं, डब्बा लेके भागत हैं। तो का हुआ है ना, छेनवा खाए, फिर रसियो पी ले। रसियो पी ले, का के रसियो पी ली? देखे में नीक लागत रहा, का करी? कहाँ गऊ? आवे दिन का हम बताई, जवान का हाथ रहन, हम पाथर फोड़ लेबै, हमरे कोनो दिक्कत नहीं आई नहीं। आवे दिन बताई। अरे पाथर फोड़ ले, लेकिन छेना रहा ना। छेना रहत कैसे, छेनवा अटक का? तो का करे, वो पेवर दूधे के रहा। पेवर दूधे के रहा और का नहीं? पता का रहा? आवाज बताई इनका। उतना उतना नहीं। यार उतना कतौ देखा। कौन ओर का रे? यार, ये बा। एमू? एमू, एमू। यार? हाँ। आओ तो हम बताई। तो जौन तुसे बाल्टी ले ले, हगत हाथ के ना आओ। का भाई, जगह से मारता है? करे? बाल्टी ले कहाँ करे? मैदान करे करे है। बाल्टी से? तब का? एक मिली सोत है, तो एक मिली हगत है, एक मिली सोत है, तो एक मिली हगत है। बाल्टी हगत है, क्यों नहीं देब? अरे डब्बो ना रही, का करी हम? डब्बो ना लेके आ रहे हैं, अरे का करी? दुनू जने साथे सोबत खटियो कहाँ जगह ही बचे। हाँ, तो हमारे एक जन सोवा, एक जन हगा। हाँ, हाँ। तब का? काहे हमार जो ना रिश्तेदारी हमका जाए दे, ये सा कहने पाथर फोड़, कहाँ का पत्थर बा? अरे का हमार रिश्ता नहीं होए, वो तो छेना रहा, वो छेना ना पचा। छेना ना पचा। ते पोका जौन आठा, ये काम सबेरे से ना नहीं करे। तोने कितने कितने खा रहे जौन पोकत है? अरे भाई, ज्यादा ना खा ले, सात आठ छेनवा खा रहे। सात आठ छेना? और रसियो ज्यादा पी ले थोड़ा। बे, तोरे दलिद्रे की, करे सात आठ छेना खा रहे, जेकरे दुआरे घर है। एक मनई, एक बराती में तीन जने के करत है, एक आदमी तीन ठे खात है, और छह छह सात आठ अकेले खाए है, ओकर दुआरे जेकरे जाए बेइज्जत नहीं करबे तो नहीं। अरे, इतना छेना खाया, पनीर खाया, पोकत है 18 दाई, तै क्यों खा रहे? बाबू, हम के ऐसे तीन छेना ज्यादा खा ले रहे और दो कौछी रसिया मांग पी ले रहे। कहो बता, सात आठ होगा, तीन ठे ऐसी ज्यादा खाए रहा। और दो कौछी रसिया की मांग पी ले, दो कौछी। और चाउमीन के ज्यादा खींच ले रहे, चाउमीन ये। तो जे हट, दवाई शवाई ले, भाग ऐसे, हट, हट। अरे, पैसवा देबा? पैसवा दे भाई, अरे, ये। थाली मारे ले, भाग ऐसे। हाँ, चला। जाते कि देख, जे उठ, उठ, ये भाग लो। उठ, भाग ऐसे। अरे राम हो। अरे, उठे नहीं पाओ। शक्ति नहीं आए भाई ये। और जा, छेना लीला। हाँ, कहो हमसे अपने जमाना में रहे, चाचा, चाचा बारात करी, कुछ असर है नहीं। यार, पड़वा परा है 5 दिन से। काल बतावा, परसों के बारात लौट के, काल सोएन, आज सोएन। भाई तक सोवत हत गए। बाल्टी ले ले, नंबर लगाए, लेकिन सोवत नहीं गए, हगत। बतावा ले।